कजरा मोहब्बत वाला, कजरे ने ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय मैं कब आया? अब वहीं के आए। चला बैठा, अब बुढ़ऊ सोवत हैं, पानी उनी लेके। हाँ, तो बुढ़ऊ सोवत हैं, तबे तो जौन है। उठ जाइहैं। अरे ना उठिहैं। उठ जाइहैं, चला वहीं बैठा, आवत है पानी उनी लेके। चला उनका जगावा, आवत है पानी उनी लेके। आदत की दवाई बा, शंका की दवाई ना। अरे कुछ ना आए। शंका मर जाए। अरे शंका मराई दे। चला आवत है। अरे हम तू राजी त का कहीं काजी? चला पानी लेके आवत है, चला। अरे नाही। चला। अरे नाही ना जा। आ देखा बच्चन कहाँ बांधे रहे हैं। पानी कब छोड़े से सरवाई। अब आई हम पिए छोड़े बच्चवन के। अच्छा, यहाँ के ऐसा है, तू पियावत हऊ। छे ना पियावत बा। नहीं। ये पियावत हई। हम आई पियावत। हाँ, हाँ, चार चार बच्चा तो हई पियावत हऊ, तबे तो कुल जीता ही है। ठीक हम नाका लाके है खाली। हाँ। देख होए गांठी तो पता चले। चला, भाई सोई के उठा, बहुत बोला था। दोपहरिया मर गए, 12 बजे लिया आए, छेई बांधे कुछ चराई चराई। चला। बैठी रहबू खाली काजर देखबू, या, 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 या। इतना दीवाना ही चले पौरुख बा, अबे हम जवानी नहीं आई। हमारे कम पौरुख बे रे। हाँ, देखा। कौनो कम पौरुख का? बाढ़ के बहा देता। अब भाई जी। और का? और का? अब भाई हमें 10-10 लवंडा देखा थे। ठीक बा। अरे, तोरे नैहरे के वाले एक ऐसे ही करता रहा, जौन तोके नन्हैया में रोके ना, यहू तो चाहते हैं तोके 10 बसेटा रोज देते ना, तो घाई जाते हैं। पहले से जानत होई तो हम तोको कोई का करे लिए होई नहीं, भतवा गाड़ो रोंडन। बस ये चाबू बाबा, ये चाबू। कहीं हमार बुढ़ाई काजह न बिताई देबी। कहीं हमें समय से पहले मार नौबी, मार नौबी। अगर हे भगवान हमें अजुए से मौत दे देता तो हमें कम से कम ई दिना न देखे के होत है। एकरे तनो लाज शरम बाटइ है, कहत बाटइ है भाई, हमें 10-10 लड़कियाँ देखत है, लवंडा देखत है। ये चार सौ रहे लाख अरे जा तो बताई तो होई हाँ। उन्होंने छिनरी कई के उहे यही, एक ही बंगाल से आई बाटे, एक ही पूरब से आई बे, एक ही पच्छू से, तीनों तीन दरी के हैं। ओनहन में आपस में रर कटौवल होए, रर कटौवल। ई तोरे आँखी कुल देखे खोए, जौन करत बाटी न, बिहान तय भरबी देखबी, पानी न पाउबी, न छोटकी दे, न पूरब वाली, न बंगाल वाली। अरे चलता। बंगाल वाली की करबे, की करबे, कहले भालो छे, भालो छे, का समझबू रंडा तू? समझी थे, चलो, चलो। कुल कह सकत हो तो, हाँ। इहे कुल कह सकत। यही तोहार मिसिर, जवन बंसीधर है, लोहिना के। अरे बंसीधर काहे नगुआ लेता है? बंसीधर काहे नगुआ लेता है? कहिया देखा, कहिया पकड़ा हमाई? भैया देखा। नाही, कहिया पकड़ा है? भैया, हम तोहार नाम ना लेता यार। अरे बंसीधर हमारे नाम, अब केकर नाम है? हम तो भैया आज से ही बताओ। अरे आज से का हुआ है? सुन ला, हम नमवा ले है अगर। हाँ? हैं? अगर तू सही रहा होता, हाँ। तोहार नेक नीयत अगर सही रही होता, हाँ। आज भाई साहब तो हम ये बुढ़ाई दाई बिगड़ता ना। हाँ, का बिगाड़ा है? नीयत खराब कौन बिगाड़ा है? कहिया हाँ, देखा। देखा। कहिया देखा है? हमका धरे पकड़े हाँ? नदी गाड़ू। नमवा काहे के हमार है? का कहत बा? नमवा काहे के है? भैया, हम जवन सुने रहे, उहे आज कहत है, कैसे सुने रहा? केकर न, हम केहू के नाम न लेबै, हम आग न लगबै। नमवा तो लेहे हमार। आखिर काहे के जरबुतान है तू? हाँ, जरबुतान है तोहरे सहूरे पे। हमारे सहूर गड़बड़ बाटइ है। चुप, चुप रहा मिसिर भैया, ये बिना मूड कहेन, इनके दिमाग ना गाड़। ना तो मूड इनकर उतरू जाए भाई। नहीं, चुप रहा तू, जा अपन काम करा भैया। अरे भैया, तोहरे बिना गोसान है। हाँ? यह कहत भैया भाई, हमारे दादा ठेला वंडा देख। हाँ, देख। तोहार सहूर है। हमार सहूर ही है। हाँ, तोहार ये सहूर, हाँ। यह बुढ़ाई सब कर आए भैया हो। उहै पतोहू चार जगह से आई हैं भैया। हाँ। उहै पतोहू चक्कर में। उहै पतोहू चक्कर में पतोहू, पतोहिए बिना परेशान है तू। अब अगर जब ई आपन रस्तवा सही केहे रहे, तबै पतोहियन तीनों सही रही। जब तू सही रहबा, तब पतोहिया सही रहे। अरे, हम एकरे के नाते ना सही बाटी, हम बिल्कुल सुना सही भैया, हई। जब ये पतोहियन के रास्ता साफ करता है, तो हम कितना अपन रास्ता साफ करी, बतावा? सही है। कितना साफ करी? और वह शंका मारा जाता। जाल महाराज ने बंसीधर भैया, तोहरे नाम है बंसीधर? हाँ, हाँ, हमारे नाम है। ओ नहान भाई दिन भर एक दाएं देखाती नाई। कहाँ रहत हैं, कौने घरे में रहत? और लड़कियाँ सारे तीन, तीनों सारे लायक हैं। एक मिली कतौ देखबा, हाँ, वही नारे में ना, नारे में जुआ खेलत होए। एक मिली भगवा तो सार जना जनता ही है, ठीक है, अब सार जाबे नाई करब। तो का करबा? नाई जात, काहे जानता है? 24 घंटा सरवा वहीं पी के लोटा रहा। तू का करत है? तू खुद पियत है? आ, यह बड़का बना। लियाई हो, हम तो धरे है कमाए के तब पियत है। तो हम धरे हो कुछ नानी? अब आए पी के आए, दोपहर ले सोए लोंडा भरा। अब आए आज के बाद। बताइ देत ही। तब भाई सब भैया देखा, भले बुढ़ाई के बाटी, बोलत ना बाटी, जाना कि ना हम ए, देखा, ज्यादा हमसे टेटिया जिन। हम जब सोवा रहे तो ना, हमसे ज्यादा टेटिया जिन। ए भैया, रह दे, रह दे। नहीं, का कर लेबा तू? अरे हट। हाँ, हट जा। हमार बतिया सुन, बस कुछ। हाँ, बतिया का सुन तोहार? नहीं क्या होत रही? मार दे। अरे, तब काहे के ना पकड़ा है? तब काहे के ना पकड़ा है? ये अवजिया सुन हमारी, जौन तू कहत है कि हम केहू के सामने इतना जने बाटन न कहई वाला नाई रहे। लाज के मारी कहत नाई रहे, हमरा घर के बेइज्जती होए। आय? हाँ। लेकिन जब तोहार इहै नियत बाटे, सुन ले। हाँ। तोहई रहा, तोहई आवत है, तोहई ऐसी बतलात रहा है वहीं कहीं। हाँ, बतलात है। हाँ, बताओ, का करबे? इहै कुल करबो। आवत है हम। हाँ, ताकि चीर दे बब्बा। ए! तुमको सा लगवा। ए! नहीं, आज के बाद जिन लेहा ना। नमो हमार जिन लेहा आज के बाद। अरे चुप रही, चुप रही, क्या हुआ? हम जब सोवा रहे ना, हम पूरा छेड़ पानी बोनी पिया के सोए हैं। ये जब आए ना, वहाँ से आवत है ना, हम आँख मूने रहे, ऐसे कहते ना, ये कहा था, हमारे खटी लगे आज, कहा था का? आ बुढ़वा के इतना दिन से आई था, रोज सरवा जागा था, आज सरवा सोवा बाटे। ना, इतनी देर, ये बस चला गए। बटला था। अब बटला हम काने में का, बाहिर रही ना? नहीं, नहीं, भाई नहीं। जंगरवा ना हमारे में, बाहिर छोड़ो भाई, दोनों काने का। नहीं, बांसी धाक नमवा जिन लेवा करा। अरे, आपको शर्म वरम लगता है कि नहीं? पूरा झूठा है बिटिया। तो शर्म वरम लागत है रच्चो? के थौके? पूरा झूठा है, पूरा। अरे, झूठ है। का झूठा है? है और का? बुढ़ऊ का बहिर है। बुढ़ऊ जौन है, जौन है, तब काहे उठे ना है? ये देखा, एकरे तीन लड़का बाटे ना, हाँ। ना? हाँ। एक बाल्टी पानी लिया, अगर ई कह दे पानी उठाई के ऐसे गंगा को ले उठा के तब तू मान लिया जाए कि ई बात झूठी है। अगर चल करिया भाई चतुर्भुज वीर बाबा पे। अगर तीनों लड़के एकरे कोखी के होई ही, एकरे लड़के के मोह माया होए, तो हाथ तक मोह माया होए, पानी न उठाए। ना? हाँ, हाँ। सही कहा। কি হয়েছে? কেন চেঁচাচ্ছ তুমি অত? अरे की भोचे, की भोचे, की लोचे ना बोला। हम तोहार भाषा देखा समझत ना बाटी, हिंदी में बोला। हम कह रहे हैं, क्या हुआ आपको? अरे, ई तोहार जो बूढ़ा है ना, बुढ़िया ही है, दूसरे से बतलात है, बात करत है। তাই নাকি? हाँ। তাই বলি, কেন তুমি এত চেঁচাচ্ছ কেন? अरे चाचा का ना चाचा को ना नहीं भाई, हिंदी में बोलो, हिंदी में। हम बोल रहे हैं, इतना क्यों चिल्ला रहे हैं, इसलिए हम सोच रहे थे। अरे ये तोहार जवन बूढ़ा है सास, दूसरे से बतलाथिन है, वो खड़ा है ना भाई, जेके देखे है आँखी से आवाज सुनत है, तौने कहत बाटन कि नाई बतलाई। সত্যি কথা বলছো তো? हाँ। চোখ দিয়ে দেখেছো তুমি? हाँ, देखा, देखे है अपने आँखी। ঠিক আছে। सारा झूठ बा। अगर वो झूठ बोले तब उनके साइड में क्यों खड़ी हैं? ये बताइए। उनके ओरी काहे तू खड़ी हो? तब बुढ़ऊ के पीछे चला खड़ी हो ना। अरे, उन्हीं के साइड हम मिले। तो तू काहे इनके बगले खड़ी हो? बुढ़ऊ, हम तोहरे बुढ़ऊ से मिले ही आए रहे। तोहार बुढ़ऊ जवन है, खुद जवन है, सोवा पड़ा रहे। तो हम सब उन्हीं बुढ़वा कोरी है। তুমি সত্যি কথা বলছো তো? हाँ। ঠিক তো? हाँ। দিব্যি খেতে হবে মন্দিরে যেয়ে। हाँ, सब सही बोल रहे हैं। सब सही बोल रहे हैं। अगर ये हमसे बोला ही आए रहेन, हाल चाल पूछे ही आए रहेन, पहले समझा, दिमाग लगावा। ये कहा था ना, हमारे हाल चाल ले बोले आए ना। ये जब से आए हैं ना, आधा घंटा से कर दो, ये हमारे लगे बैठे न, कुछ पूछे न, का हो बाबू, कैसे बाटा, दादा का कैसे बाटा, का हाल चाल बा? अंत बुढ़ऊ ये रोज ताकी झांकी करत है ने। अच्छा, तो ना देखे बाटा? हाँ, हम बहुत देखे हैं। बहुत ताक झांक बता, बताऊं। झूठ ही अरे, सही कहा था। देखे ना रहे? कहीं देखे रहे रे? कल देखे रहे हैं। अब हाँ, तीनों जनी के हिम गिरा के। खाए बता। हाँ, हाँ, ना आओ। हाँ, आया जिन। हाँ, ना आओ। जा। ना आवत है, हमार भैंस चरावे, छेड़ खियावे आवत है, नादिम पानी ना आवे आवत है ने। ओलट के सोलह करे आवत है। सही कहा था। जल्दी जा। अरे आज के बाद ना, तो जा, हाँ, जात है। जा, तू जा। हाँ, जात है। कबहू जिन या हाँ, ना, जा। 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 इनको घर में गेहूं कटावे आवत है हमारी। चल बुढ़िया, चल।